अपने गाँव में कुत्ता शेर होत है। का कहे? ए, घरे चल के भूसा करब, एका जान ले। ए, पीछे ये तउआ जिन ज्यादा, समझे? जितना जल्दी हो सके गाँव छोड़ के निकल ला, नहीं भुरकुस कइ देब भाई तोका। यार, तोका जहाँ चले कहा चला, तू हियाँ रुक के का करे चाहता, हम ये ना समझत है यार। अरे यार, रुका रहा, हमें समझ में आ जे। बताओ पता ना, जहाँ चले हुआँ ना चली है। ए यार भैया, हटा यार, जाए दे यार। अरे यार, रुका रह बे। ए भैया, बहुत जरूरी काम है, हमका जाए देता यार। हमहू जरूरी न है। अरे यार भैया, जाए दे यार, फालतू काम में बिना हमरे लगे टाइम अरे यार, रुक जा तो। यार भैया, मेहरारू के हमरे तबीयत खराब है, तू सब ई का करता है? यार भैया, हम लड़की देखे जात ही। अरे यार, लड़की देखे जाता भाई, हम मिला ही इतने में तोहका। अब यार, पहुँचे वाला ही, बार और झाड़ ली, चला। ओ, ई भी रुका रहे हमका। हाँ। तू हुआँ लड़की देखे जाता है ससुरी की, हुआँ जाता है तू एक्शन मारे। देखा यार, शादी ब्याह एक बार होत, बार बार ना होत। अब लगा ली तनी पाउडर वाउडर, गोर दिखाए लागे। चला। खड़ा कराए गया घंटा। आराम चले, बार खोवे न। वाह, हुआँ। कहो घर आई है यार। अरे, तुका ना दिखाता घरी? अरे ना है, मतलब, घर बहुत बड़ा है यार। चार चक्के के मांग हम कइ ले है। चल बे पहिले। जय राम महतो। जय राम भैया, जय राम, जय राम। कैसे पैदल आवता है आज? असल में यार महतो, हुआँ रस्तवा खराब है, तो चार चक्को वहीं खड़ी कइ दे यही ना। अच्छा, होठियन? हाँ, हाँ। मोड़वा पर ना? हाँ। चला, ठीक है। और हाल चाल बढ़िया है? और सब बढ़िया, अपन बतावा। बस ठीक है, ये भैया गर्मी पड़ती है बहुत ज्यादा। हाँ, अब का करबे, अब ठंडी में ठंडी पड़े तो गर्मी में गर्मी नहीं पड़े तो का पड़े? हाँ, वो तो है, ये है। ए सूरज, अबे लौंडे कहाँ गए, पानी लेके आओ। आ यहाँ देखा वाले। और फिर भैया खेती बाड़ी का हाल चाल है, बढ़िया है? खेती बाड़ी का बताए, 5 बीघा अधिया दे दे यही। अच्छा। हाँ, अब के करे, घरे में करवइये के भैया ना, एक जने यहाँ सुबेरे बकायदा नहा धोई निकल लेते ना अपन। वो तो सही है भाई, मान ला खेती सगे है, या तो जोना अधियो दे सका जात है। हाँ, और का। और अम्मा बाबू हर का हाल चाल है? बाबू तो दिन भी अपन घूमत जाते नेताहिन में। अच्छा। हाँ, हम कहे अपन मान ला प्रधानी के माहौल रहे, अपन ले ले नेताहिन चले अपन। वो तो भाई खैर ठीक है आटे, उठन बैठन बनाए रही है तबे काम आगे होए। ले भैया पनिया पिया। पनिया पी लेता ही महतो, हम तो कहत ही लड़किया बोलावा, देख लीन जाए। भैया पनिया पी ले, अपना आज लड़की बोलावा दी, आराम से देखा ताकि हो जाए। कहो भैया, एक बात हमरे ना समझ में आवता है, हमरे बाबू काहे महतो कहत है? असल में भैया का है कि हमरे बाबूजी कह रहे हैं कि जैसे हम प्रेम से सबसे बोली थे, वैसे जाया तू प्रेम से बात किया। अच्छा। हाँ, ले पनिया पी ले। पनिया पी ले भैया, तू आपो पिए। अरे आपो ले ना। अरे पिए, पी लेते हैं। अरे लेते हैं ना। महतो, ये के हैं? लड़का है ना मैं। अच्छा। पनिया और पी ले। अरे भाई, ये ले एक गिलास भाई। ठीक है। जाई बोलाए आई। अरे थम्हा रहा, काहे हड़बड़ात है? तैयार होत नहीं है का? हाँ, सब मुँह फिट होता है, तैयार होत नहीं है, पहरे ओढ़त नहीं है। बाबू तनी उठबे। हाँ, हम उठ जाए, तू पहुँच जा। अरे यार बाबू, पहुड़े के ना कहते, तनी किनारे चला। अच्छा। अरे यार बाबू, ये हम उठ चले कहा। चला उठा। यार इनके बाप बड़ा कलाकार है का? काहे? अरे बताओ, उनका बेटो कहा था किनारे चलत, खटिया किनारे जाता है। हाँ, वही है। कहाँ ले आए गया किनारवा यार इनका सबका? अब हमका का पता का करेगा। बहुत होशियारी से काम करेगा, मैं दूंगा। वाह। हाँ। हम तो कहत ही बाबू, पूछ ला गुटखा, बीड़ी, सिगरेट चलत है कि नाहीं? अरे यार, का जरूरी है? अरे यार, काहे नहीं जरूरी है? यही बहाने पता लाग जाए कि पियत खात हन कि नाहीं। चला फिर पूछ लीन जे का करे के है। चला। कहो भाई के रे। का बा? ये लड़की के बाप है। यार, हमका लगा जौन लौंडो बैठे रहा, ओकरे अम्मा का होती मनसेधू रहने। हाँ, तो यार, लड़की के बाप है तो होइहैं। जब जाना था, तो का पूछा था यार? ना, इनका देख कैसे लागे, जैसे 75 वाली इनका अपने कैद में कै लीनी है एकदम। हाँ यार, शरीर ये एकदम निपुरी है इनके। हाँ। ए, हमसे उसी काम। महतो बोलवाओ, अब जल्दी करा। बोलवत ही भैया, ई बताओ, गुटखा सुपारी चले? नहीं यार महतो, गुटखा उटखा केउ ना खात। भैया, गुटखा ना खाते हैं, जा बीड़ी सिगरेट लेके आवा तू। नहीं यार भैया, बैठा यार। भैया जानता यार, हम सब बीड़ी सिगरेट गुटखा कौनो प्रकार नशा ना करीत हम सब। ना तो तू से भैया गुटखा खा, ना तो बीड़ी सिगरेट पिया। अब देखा, हम बाप पूत जौन आटे भैया, एकदम साथे बैठ के पीत खाई थे। तू दू जने यार बाप पूत साथे बैठ खात पियत है यार, नशा करते हैं? हाँ यार भैया, हमें शर्म का चीज के यार। अब का बताई, ठेका दूर है ना, मंगाऊ दे तब वहीं। अच्छा, ये बता भैया, ठेका दूर कितनी है यहाँ से? 5 किलोमीटर दूर है यार भैया। गाड़ी क्यों मिले? एका मतलब पिया था। अरे भैया, अब का बताए तोका, जब सुबेरे दतुन करी ना, हाँ। सबसे पहले जान ला नाश्ता हमार उहे आवत है। अच्छा, वो कहा थे भैया, गड़िया तुहिन लाया है? हाँ, गड़िया तो लाई नहीं यार। हाँ, तू ही चला जा। लेकिन यार, अब कहाँ घूमे में दिक्कत आ भैया, जहाँ खड़ी के यही। यार भैया, घूमे ना तो कैसे घर जाबे? अरे तबे चला जाब ना, क्यों मगाओ, हम ले आवत ही यार। अच्छा रुका बाबू, तनी आवा हम तो। लागत है सब खुदे अपने पैसे में कहीं व्यवस्था करी है। हमहू के लागत। चला पी लीन जाए। देखा बाबू, चुटकी में पता लगा लीन ना कि से शराब का नशा करत हन कि नाय करत हन। अब ई रिश्ता कदापि न होए। अरे तू जा भट्ठे कोलिया में। उ काहे का? शादी होए तो उहीं ठाए होए, आ कम से कम उनके घरे जाब, एक पैग मिले तो हमका। अरे यार बाबू, हम कहत हई यार, तू कैसे यार बाप है, हैं? अपने बिटिया के जौन दरुहा के साथे विदा करबे? फालतू ना बोल्या। हम कुछ ना जानत, बियाह हुआ ना होए। हम कहा थे पैसा वाली पार्टी है, तब दारू पियती है उ। चाहे जवन होए, समझे कि नाय? बियाह हुआ ना होए तो ना होए। एका मतलब तू हमार खुराक छीनबे? हमका का करे के है, बिटिया तोहार लइया बोरी दे, हमसे का मतलब? फालतू पगलात है तू अब। कहो, पिए के बताइ देनी या, ऐसे ना हो लाग देसी धइ दे ही। देसी भाई हम तो ना पी पाब, नुकसान करत बहुत। हाँ, बता दे, हम इंग्लिश नहीं है। का बा महतो, गाड़ी के व्यवस्था बा भैया? भैया, हम तो कहत ही, हाँ। देख ताक होइ जाए। हाँ। ओकरे बाद रिश्ता पक्का हो जाए, लाग पिया खावा जाए बैठ के आराम से। तो का पूछत तो तांसत रहा यार। बुलावा फिर लड़की देखी जल्दी। बेटा सूरज। हाँ। जा देखा बिट्टी बुला लो तो, कह जावा सबको लेके। हे, ई देखा चट्टिनी होगा, कितना धीरे धीरे चलती हैं। उस तरह घरे में जौन आटा झगड़ा करे लगी हैं, किच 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 करत रही हैं। भौजी देख ले इनका। अच्छा, ज्यादा बोला ना तू, ठीक बा? हाँ, तो कहता है, और तेज बोले हुए तक सुनाई जाए। ताऊ से सहूरे बा, ता दो जने ना कबो जमी बा, ना जम्बे करे। हाँ, झगड़ा करी हैं तो हियाँ कूदी हुआ जाए खड़ी होती। चला। का एक एक डाँड़ा उतरती है, कूद जा सीधा निचवा। ज्यादा जिन बोला, समझा? ज्यादा ना बोला। और हम कहा तई पकड़े रहा, ना ये इतनी पातर के बाटी ना, अगर हवा आए तो उड़ गई है। का चाहत बाटे, रिश्तो मना हो जाए का? नहीं, हम तो ये चाहत है, लेकिन चला कौनो बात तो चुप मार के चला, चला। भाईकरा लड़की बहुत सुंदरी है। हम तो कहती हमार चट मंगनी पट बियाह कइ दे। सुनता भाईकरा? काहे बोलत नहीं? यार भाईकरा, तू ही का करता है? अरे यार, एकदम जैसे लीची है यार। हाँ, तीन बेर कहती चट मंगनी पट बियाह हमार कइ दे। भाईकरा कुछ नेग ओग दे दे, जाने रिश्तो पक्का रहे, फंस गए रहे। अब परीक्षा के दिन उन बताए देत है दे। मतलब तू पहले फंस गया, हमका लागत है ऐसे। देखम देखता एकदम नीक। धाई दे ही। भैया देखा, हमारे एकलौती बिटिया टे। कलौती? कलौती ना, एकलौती। अच्छा। भाईकरा तनी उठा, कुछ कहवैया ही। का बतावा? कबे कहे उठा, कुछ कहवैया ही। कहे उठा, हम हेमू भैया ही। भैया, लड़की आई है यार, देख ले। लड़की हमका पसंद ही है, रिश्ता मंजूर है हमका। ऐसे कैसे यार मंजूर है, बताओ ता? पहले ही बताओ, करत है का तू? हम ठेके के साथ में अंडा बेची थी। अबे वो टाइम यहाँ है बाबू, रिश्ता कैंसिल कर दिया। इधर वहाँ अंडा दोइनो हुआ। अरे यार, चखना त ना खरीदे के परे, पगला ना हा तू। अच्छा ही बता भैया, कमात है कितना तू? 10,000। 10,000 के महीना में तू हमरे बहिनी के शौक ही ना पूरा कर पउबे। अरे यार भैया, एक दिन का 10,000 है। एक दिन के 10,000? हाँ। कहो, एक दिन के 10,000, महीना के 3 लाख रुपया। अरे, 2.5-3 लाख रुपया हमार उधार बा, पे एक बार चला जाते हैं, देबे नाहीं करते हैं। कहत ही भैया, हुआँ कहूँ जमीन खाली है का? का करबे? असल में यहाँ अंडा के दुकनिया हमहू कइ लेत। ना, हुआँ खाली ना है। अपन धंधा हुआँ लग जाए, ओका चौपट करावे गया है ना। ला, चाय पी लो। ले महतो, चाय पिया। अरे पिया जा तू से पहले, ले भाई पिया। अरे वाह यार, चाय गजब बड़ा मस्त है यार। चाय ऐसे बनौबे करत है। हाँ, ला चाय पिया। यार, तो ये दूधो बड़ा सोन्हाता है यार ये। असल में यार भैया, भैंसिया ना लागत ये है ना, छेड़िया लागत है, वही छेड़िया के दूधो के चहिया पिया जात। अरे तो यार, कालीन बनवाए दे होते यार। यार भैया, नाराज काहे होई गया? काली चाय पियाए के केहू आपन बेइज्जती नाहीं करावत। असल भैया, छेड़ी के दूध में बहुत साड़ी बनती है यार। अब यार भैया, यह व्यवस्था ही रही है। तू यार भैया, कहते ही पढ़ाई कहाँ तक करे है तू? घरे से स्कूले तक। अरे यार, घरे से स्कूले तक तो आदमी न जाए तो पढ़ाई कैसे करे? का केहू घरे न करे? हमारे कहे के मतलब ये है कि कहाँ तक डिग्री है आपके? एक दांत बुखार चढ़ा रहा, 106 डिग्री बुखार पहुँच गया रहा हमारा। अरे यार भैया, हम तोहरे बुखारे के डिग्री की बात नाहीं करत ही। तो? हमारे कहे के मतलब पढ़ाई कितना करे है? अच्छा, ये पूछे ना, बीए करे। बीए? हाँ। चला ठीक है, बहरहाल वैसे तो बाबू हमरे हिसाब से जिन करते। पागल है का? का भा? बीए नहु करे हैं, बीओ नहु करे हैं। आ शादी बाद जो ना बाबा बन जाए दोनों जने। भैया, ऐसा है, लड़की से पूछ पाछ ला, जौन पूछे के होए। अच्छा, हमका ये बताओ, तोहार कौनो इंस्टाग्राम आईडी है? नहीं, हम इंस्टाग्राम ना चलाई। इंस्टाग्राम ना चली तब ठीक है। हाँ, केहू चैट ना करत होंगे। हाँ। और बतावा, खाना में का का बना लेत हूँ? दाल, चावल, सब्जी, रोटी, आलू पूड़ी, ये सब छोड़ के सब कुछ बनाई लेती हूँ। जब तू ये सब बनाए ना पातू तो का बनावत हो तू? भैया, मुँह बनावत ही, अगर कबो एक शब्द बोल देबे तो मुँह बनाए देंगे। चला, उहे खाए लेब। तो हम का खाबे? अरे, तोहे मेहरारू मुँह बनावत हो, तुहू खाए ले है ना? अबे यार, का बनावे के बात करता तू, समझता है? मतलब है, रिसिया जात ही। अच्छा, वो तो हम मनाई लेब ना। चला ठीक है भैया, जब इनका पसंद है तो जान ला, हम सब पसंद है यार फिर। हाँ तो भैया, लेन देन में? भैया, एक काम है, देन ना, ना, सिर्फ लेन है बस। अरे उहे भैया, का का ले के इच्छा है? अरे अब जब भैया नॉर्मली केहू शादी करता है, जनते है, कम से कम 8-10 लाख तो देते है। चला ठीक है। हाँ, अब जैसे न हो अपन ये समझ। ए, हियाँ देखुआरी होत है, आए दुल्हा के अट्टा मन से। ए भैया। ए, पागल है, हम है कि तू है, का भा, के है? ए, इनका जानता के यही? हाँ। के यही? आए वाले भविष्य के मेहरारू। ये के हैं? दुल्हा है ना? हाँ। मार देब जौन कंटा में फाट जात जाबे, समझे कि नहीं? ये हमार गर्लफ्रेंड है, इनसे बियाह सिर्फ हम करब बस, समझे? ये चला जात जाए, बता देते ही, देखुआरी ना करे, बता देते ही अब। ये ज्यादा खिंचाइन जिन करा, समझा? बियाह ना होए दे, तू बोलू जिन। के है तू भैया, काहे के इतना ऐंठता, कैसे न होए देबे बियाह? का हो, ई बतावा, तू हमका सब पहले नहीं बता पाया यार। अरे हमका ई बात नहीं पता रही, पहले चोट्टिनिया बताई नहीं रही हम। उनका पहले से चक्कर चलता, ओकरे बाद ये बोला कि हमसे रिश्ता करवावत है तेरा। कल बियाह कर ले जाए, घरे भाग जाए, हुआं तक हमारी इज्जत रह जाए। यार भैया टेंशन न ला यार, बियाहवा यार होए, इनका हम हटा देते हैं। अरे का हटा देबे, देखा तो आया लाठी ले जाता हुआ आता है सब यार। ढील न पड़े एको मिल, बता देत ही। अपने गांव तो कुत्ता शेर होत है। का कहे? ए, घरे चल के भूसा करब, एका जान ले। ए, पीछे ये तउआ जिन ज्यादा समझे। जितना जल्दी हो सके गांव छोड़ के निकलना, नहीं भुरकुस कर देब भाई तोका। अरे तो ये सब बोलाए यहाँ यार, तब हम आए, अपने शौक से यहाँ ना आए यहाँ। कहाँ से आया हो तू सबे? चाहे जहाँ से आए हो हम सब। ई लाठी फाटा लग हट गया हियां से। अरे चुप रहा, बोला जिन ताऊ। अरे यार काका, हटा यार, हटा, हमका ना करे का यार, हमका छोड़बे? आ चली यार, हम तो हियाँ फालतू फंस गया ही। और एका जान ला, अगर केहू से बियाह भा तो है ना, चला। चीर फाड़ डाउब, जाई जे होए, समझे रहू। का भैया, पोस्टमार्टम करत है का? जरूरत पड़े तो वो करब, समझे रहा। का यार काका, उनसे पूछे कुछ इंस्टाग्राम आईडी चलावत तो कहीं नाही। अरे यार भैया, हम कुछ जानबे नहीं करी ई सब। चला चली बाबा, हमका ना हियाँ मार खाए का, चली। हाँ, निकल ला सीधे साधे, चलो। डकुआरी ना हो, के ध्यान दे, हाँ। का रे चट्टिनिया, जब तोहका पहिले न केहू पसंद रहन है तो बताई नहीं पाए हमका? हम जब पढ़त रहे तबे से हमरे पीछे पड़ा रहे। लेकिन एक बात बढ़िया बा बिट्टी, रिश्तवा कैंसिल होइ गया, सही है, उ शराबिहा रहन है। अरे तो स्कूल जात रहू, ये सब करे जात रहू तू? अच्छा चला बाबू, अब बोला ना। अरे तू ये मनावत रहे कि ना होय? अरे मनावत रहे तो का करबा, शराबिया के साथ विदा कइ देबा यार, हैं? अरे भाड़ में जाए सब, इनहू जा, तुहू जा, पे देखा। टेंशन ना ले, हम उनसे पूछब पछोरब, जैसे रहिहैं, अगर ठीक ठाक होइहैं ना तो फिर उन्हीं से कराइ देब। तो अभी ऊ तो सही न बाटे। ठीक। जा अंदर जा।